जिज्जी, चला जिज्जी का लहसिया निचवा तो उतार देई हमरे लोग, जिज्जी हमार वैसे पड़ी हैं। अरे दखिनहिया, जिज्जी के हमरे लहसिया कहूँ नाई हिली, यहीं रही, अब पुलिसवा अउते हुइहैं। ए सुखे, सुखे, तनी तू किनारे आवा, हम तुहा बताई। अइसन बा सुखे, चला लहसिया जराए फुकाई देई, हाँ, जराए फुकाई देई, जौने नाम निशानी खतम होइ जाए। और ई भलवा तू का लेके टहरत हया? अरे हम खुद सुनत हई, कुल सुनत हई। ई भलवा, ई भलवा हम्मे लाओ तो, ई भलवा रही निशानी, तू मारे है हमरे जिज्जी का, यही से ई भलवा कहूँ नाई जाई। और लहसिया जब तक पुलिसवे ना आ जइहैं, कहूँ नाई जाई। ए ललका, हाथ जोड़ित बाटे, तोहरे गोड़े गिरित बाय। हाँ, यस ना करो, हम जानबूझ के नाई कुछ किहे हैं। हाँ, भलो में देख लो, कहूँ भी खून पानी नाई लाग बाटे, हम कहूँ नाई मारे नाई, हम तनिको भर नाई कुछ कहे ना, पता नहीं कैसे ये, इन्हें का होई, इनके हार्ट अटैक आइ गए हुई। बड़कनू, बोल्या ना तू, हाँ, तोहार तो मुँह नाई देखे मन कहत, हाँ, तोहार हाथ जोड़ब कबूल नाई हमरे सबका। अरे तू हार्ट अटैक आया, हाँ, आए तो हार्ट अटैक अगर, तो तू भलवा ना डरवाए होते तो जिज्जी के हमरे काहे हार्ट अटैक आए हुए, हाँ, काहे हार्ट अटैक आए हुए? अरे ललकी दखिनहिया, कुल मिल डटा रहो, डटा रहो जब तक पुलिस ना आई जाए। आज ई अखोरपन इनके कुल निकर जाई। हाँ, हम मरी नाई है, हम मेन टाइम पे हमारी एंट्री हो जाई, लेकिन तोहरे लोग डटी रहो अपनी वत्थू पे, फैसला पे। अइसन बा ना, हमरे सामने हाथ गोड़ ना जोड़्या। हाँ, जान लिहा, आज तोहरे ऊपर तो हम काव कही, मना खाते एक थप्पड़ जम देई। हाँ, अगर जेठ ना होते तो हम कान काव कहे बैठी तो तहार ये बड़कनू, हमार जिज्जी चली गई। अब हमरे लोग केकरे सथवा बेतुआ खोटे जाबे, केकरे सथवा जाबे कोहड़वा चोराई दखिनहिया खेतवा में से। अरे ये भतार काटी ललकी, कुल पोलवा ना खोल दे रे। हाँ, अरे मरी नाई है, मरी नाई है। कहो ललका जिज्जी, तब्बे हम कही हमरे खेतवा में से कोहड़वा का होई जात है, तोहरे ही दोनों जनी चोरावत रहे, हाँ? अरे दखिनहिया, ते अभिन बीचे में ना बोल, अभिन बड़कनू से बात हुआ है। हाँ, अरे बड़कनू, हमहू हमार बड़की जिज्जी घूमे जात रहेन। हाँ, जाके चुप्पे चुप्पे बजरिया में टिकिवा फुलकिया खाई लेई। हाँ, लेकिन तोहरे नाते, तोहरे नाते हमारी जिज्जी छोड़ के चली गई, हमारी जिज्जी चली गई, अब का हुई, अब का हुई? अरे ये माई, माई रे, हम तो सुनेन कि भौजी चल बसी, मरी गई भौजी, अरे राम हो राम। ये तो फुलगेना आइ गयो बच्ची, बड़ी सुंदर लागत हो बिटिया तू। हाँ, बहुत सुंदर लागत हो, सही सुने हो बच्ची। हाँ, मर गए मोटकी, छुट्टी मिला। यक्का यह दिक्कत है कि खानवा उनवा किया बनाई, अब तू आइ गए हो, अब आइ गए हो ठंडी महीना जाड़े रोक लिए तू, हाँ, आराम कर तू। अब मोटकी मर गया, अब कमवा उमवा किया करी बताओ। अइसन बा ना अम्मा कि हम रुके नाई आही। हाँ, हम अपने बनाए खाए नाई पाइब, हमरे ससुरारी में नौकर चाकर लगाहिन, और का हम वहीं राज पाइब। हाँ, और नौकर चाकर नाई रहतिन तो हमार जेठैया बनावत है और हम खाइत है, जानियो। तो यहाँ अपने थोड़ी ना हम बनाए खाए पाइब। हाँ, हम तो इहे कहे आइन है कि जौन भौजी का सड़िया है, कुल बाय जवरिया वरिया, ओका हम्मे दे देतिउ। अब भागी जायू फुलगेना, हाँ, भागी जाऊ यहाँ से। तोरे ही लोग के नाते हमार जिज्जी चल बसी। हाँ, तोरे ही लोग के नाते, तोरे लोग एकदम आतंक मचाई दिए रहू, तो जिज्जी हमार का करें? यही नाते जिज्जी हमरे और हार्ट अटैक I हुई। हाँ, तोरे ही लोग के नाते यस भा है। अरे ललका जिज्जी, देखतिउ नाई, अब मर गए जिज्जी, हमारो बिटिया आए बा निहारत ही कि बड़ी सुंदर लागत हूँ। हाँ, इनके लोग तो चाहते रहिन, दोनों हाथ जोड़ के मनावत रहिन कि भौजी मर जाए। अरे फुलगेना, तुहे हम जनवा खेलाई देब, हमार जियवर उ लइके आने आए हो साड़ी, अगर हम सही मुझ का मरियब ना तो भूतवा बन जाब तो तुहे नाई लेवे देब, जानू, हम जिंदा होई तब बताई तुहे। तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी, मरते दम तक, मरते दम तक, अगले जन्म तक, छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। ई जान गएन भाई बहिन कि ललकी हम्मे बहुत मोहात है, बहुत मोहात है। आज ललकी हमार दिल जीत लिहिस, दिल जीत लिहिस, हाँ। बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ, सुभान अल्लाह। बताओ, हम हैं थाने वाले, किसने मुझे फोन किया, कौन मर्डर कर दिया? जल्दी बताओ, उसको हथकड़ी लगा दूं, ले चलूं उसको जेल में सड़ा दूं। बहुत दिनों के बाद, बहुत समय के बाद, ऐसा केस आया है, आया है, आया है मेरे थाने के अंदर। कैसे हो गया भाई मर्डर? अब तो चक्की पीसना पड़ेगा, कोई होता है जैसा हो। इंस्पेक्टर साहब, ए इंस्पेक्टर साहब, अइसन है कि हुआ बैठा हैं सब जनी कटलवा कई के। हाँ, हुआ बैठा हैं सब जनी और सबका गिरफ्तार कर लियो, हथकड़ी पहना लियो, छोड़ेउ ना, छोड़ेउ ना इंस्पेक्टर साहब। ए लाल साड़ी, तुम्हारा क्या कहना है? तुम अपनी गवाही बताओ। हाँ, किसने किया मर्डर? किसको नहीं डर है? हमारे थाने के अंतर्गत कैसे ये हो गया मर्डर? ए साहब, हम्मे तो बोले शक्ति नाहीं है कुछ। हम्मे बड़ी सदमा लग गया, जैसे हमरे हार्ट अटैक हो जाए, जिज्जी हमार मर गई। हाँ, वही ललका जिज्जी से कुल पूछो साहब। हाँ, हमरे जिज्जी का न्याय दो, न्याय दियो इंस्पेक्टर साहब। अरे, आइ गइन पुलिस, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा, अब चक्की पिसिहैं। हाँ, अरे, तुहें जेलिया में नाई बंद होवे देबै, काहे से कि तू हो हमार मनसेधुर, हाँ, और हमें अच्छा नाई लागी तू जेली में पिसबा चक्की। हाँ, बहुत झगड़ा लड़ाई होत है, लेकिन अभी नाई, तहार नानी याद दिवाई दे, तब्बे हम होश में आइब, नाहीं तो होश में नाई आइब। साहब, जैसे हम बताई था वैसे सुनो। हाँ, भाला लइके, भलवा हुआ देखो बाय, यही भलवा लइके हमरे जिज्जी के मार डारिन है। हाँ, हमरे जिज्जी के मार डारिन। ए, तुम लोग चलो गाड़ी में बैठो और चलो चक्की पिसवाते हैं थाने में। हमारे थाने के अंदर ऐसा काम हो गया, मर्डर हो गया, तुम लोग को डर नहीं है? अच्छे अच्छे डरते हैं हमारे थाने से, हाँ, जब से हम यहाँ पे इंचार्ज हो गए हैं। चलो बैठो थाने में, बदतमीज कहीं का, तुमको आज हम बताता हूँ। अरे साहब, हमार तनिको भी कोनो गलती नाहीं बाटे, हम तो खाली भलवा लइके वैसे डरुआवत रहन। हाँ, कैसे मर्द मेहरारू के आपस में झगड़ा होत तू तुम्हें में, उहे हम क्या करत रहन। हम का जानी सही सही इनके हार्ट अटैक आ गए, हार्ट अटैक से मरिन है। साहब, हम इन्हें नाहीं मारन, देख लो हमरे ओकर नोकिया कहूँ तनिको भर कोनो खून के धब्बा नाहीं लागे, तनिको भर इनके देहिन कहूँ खरोच नाहीं लागे साहब, हमार कौनो साहब गलती नाहीं बाटे। ये कहने से छुट्टी नहीं पाओगे। चलो, ये कोर्ट का मामला है, अब कोर्ट में अपनी सफाई देना। अभी चलो थाने पे। अरे साहब, हमरे बेटउआ के नाहीं गलती बाटे, हमार बेटउआ नाहीं मारिस है, उ मोटकी बहुत हरामिन रही है। हाँ, उ हमार गटइया दबाई के एक दिन मार डारत रही। हाँ, और अगर हमार बेटउआ ओका ना भाला देखावत तो हमरे बेटउआ को है मारे डारत इंस्पेक्टर साहब। हमार बेटउआ के ना लई जाओ, हमार बेटउआ के कोनो गलती नाहीं बाय। ऐसन बाऊ हम तो भाग लेई, हैं, झूठे में पिसाई जाबा, धीरे से उठ के सब बझा बा, हम भाग लेई यहाँ से, भाग लेई, और नहीं तो हमहू बाऊ जेली में हमहू कई देइहैं। हाँ, ई हमार नौलखा हार बिक जाई वही चक्कर में, हम भागित है, भागित है। चुप रहो बुड्ढी, कानून को अपने हाथ में तुम्हारा लड़का ले लिया, उसके बाद उसकी तुम पैरवी कर रही हो। हाँ, थाने चलोगे, अभी सब पता चल जाएगा। कानून का जो है शिकंजा बहुत कठिन होता है। हाँ, उसको अपने हाथ में कैसे ले लिया तुम्हारा लड़का? हाँ, समझ में नहीं आ रहा था कि किसी की हत्या का मामला क्या होता है, कैसा जुर्म होता है? जिंदगी भर चक्की पीसेगा, जेल में सड़ेगा तुम्हारा लड़का, तब समझ में आएगा उसको। हाँ, मर्डर करने में बहुत आसानी रहती है ना। हाँ, इसकी इतनी बड़ी हिम्मत हो गई है कि मर्डर कर दिया दिन दहाड़े। भाई बहिन, अब हम्मे जाग जाए के चाही। हाँ, हम अपने अब झिनकू पापा के नाई मरे देइ के चाही। हाँ, हम अपने पति के बचाई लेई, हमार पति तो परमेश्वर होथिन, मुहाई गए झिनकू पापा के। अरे सावित्री तो यमराज के यहाँ जाए बचाई ले रही अपने पति के। हाँ, हम तो पुलिस से ना बचा पाए तो धिक्कार है। हाँ, हमें जाग जाए के चाही। अरे राम हो, कैसन भीड़ लाग बा। हाँ, लड़की के हो, लड़की हो, लड़की दखिनहिया, कैसन भीड़ लाग बा हमरे के यहाँ। ए राम हो राम, ये तो बड़की जिज्जी हमार जिंदा ही, बेहोश होई गई का? अरे जल्दी दौड़ो सब जनी, अरे दखिनहिया उठाओ जिज्जी हमरे। आहि रे दादा, जिज्जी हमार जिंदा होई गई। अरे जिज्जी हमार, हमरे जगह जेरा बैठ गया रहा। अरे हमार मोटकी तो जिंदा होई गए, हाँ? सब तो हल्ला किए रहा कि मर गए, हाँ? अरे मोटकी हमार जिंदगी कैसे पार हुआ, कैसे पार हुआ तुम्हारी मोटकी? अरे दादा रे दादा, भगवान बहुत लाख लाख शुक्रिया, हमार मोटकी जिंदा होई गए, हमारे जिंदगी एक साथे बिताई हमार मोटकी। अरे हमार झिनकू पापा, हम तुम्हें छोड़ के कहूँ जाबे नहीं, और का? एक जन्म का कसम नहीं, सात जन्म का कसम खाए ही रहे खातिन। हाँ, अब पुलिस आई किन कैसन दादा। अरे इंस्पेक्टर साहब, आप लोग जावा जाए, हम बेहोश होई गए रहन, सबका गलतफहमी होई गया। हाँ, हम मरी नहीं, हम जिंदा हैं। हाँ। हम लोग जा रहे हैं, हाँ, लेकिन ऐसा गलती अब मत करना। ये सब मजाक वाली कोई बात नहीं होती है, ठीक है, कि मजाक करो, ड्रामा करो। हाँ, जा रहे हैं और ऐसा झगड़ा करना कभी हम सुनाई ना दे। हमारे थाने के अंदर ऐसा होना नहीं चाहिए। वही तो हम कहे कि हमारे थाने के अंदर किसकी हिम्मत है कि जो मर्डर कर देगा। हाँ। तो भाई बहन देखो, कुछ शिक्षा लियो, हाँ, हमसे कुछ शिक्षा लियो, हमरे साथे का बीता। यही नाते पत्नी के ऊपर कब्बो हाथ नहीं उठावे के चाहिए, नहीं कब्बो कुछ हो सकत है, समझो। और ओकरे बाद जिंदगी भर चक्की पीसे के पड़ी आप लोगन के। यही नाते आज से ही प्रतिज्ञा कर लो कि अपनी अपनी पत्नी के ऊपर कब्बो केउ हाथ नहीं उठाई, हाँ। और इज्जत देबो तो लक्ष्मी हुआ घर के, हाँ, आपके लक्ष्मी बढ़ी, हाँ भैया। भाई बहन, हाँ, अगर हमार वीडियो अच्छा लाग हो, हमरे वीडियो के कहानी आप लोगन का अच्छा लाग हो, तो बदले में एक एक सब्सक्राइब कर दो बटन। हाँ, जो नीचे सब्सक्राइब बटन लिखा है, वही के दबावे के है, और बगली में घंटी है, वह घंटी हिलाई दो। हाँ, तब हम जानब कि हाँ, हमार वीडियो आप लोगन के अच्छा लगा।